का हो? का हो, बोला, कैसन बड़े गरम बोलत है? का गरम बोलत है? मैं आज बहुत छऊ धरियान बा। काहे सर जी? सर जी मर्जी जिन कहा, बहुत गुस्सा लगवाए हैं तोरे बाबू। अरे बाबू? हाँ। हमसे तोहसे शादी भई, बाबू से बात कहाँ आएगी? गए रहे तोरे भाई के बराते। हाँ, तो हमहू गए रहे, तो का भा? ऊ बतिया ना हौ। बराते गए, कहत हन बेटवा रे, अबहीं तिलके बैठे जिन, 51,000 रुपया पूरा गिनावे क पूरा। हाँ, और हम्मे के हजार दे रहन, कह रहन 51,000 तहूँ के देब, त 10,000 दे के हमें फरके कह देहन। कहन लिहे तो पहले हमसे का गोर्रात है? तुहे हम कहत है, अबहीं ज्यादा गधा खेत ना खाए बा। अगर कह हमार हिसाब करे, ना तो हम तोहे रफा दफा करी। अच्छा, मतलब हमें छोड़बा तू? हाँ, काहे ना छोड़ देब? ओइ दिन तिलके पे ना बैठे देहन, कहे जब तक 40,000 जिन दे देहन, तब तक बैठे जिन। तो हो गिनाए ले होता, तब बैठा रहा होता। हम्मे का कहन, कहा दोंगवा के दे दे बिटिवा हमार जाए, बिटिवा के दे दे, परसियम भर के लेके जाए, दे दे तोहे, अकेल तू पाई जाबा, माई बाप से कोनो मतलबे रहे, ओमा खुशी में हम होई गे। एकर मतलब तू दिमाग के फेल है, तोहे ले ले चाहत रहा पहले में। हाँ, तो हम फेल ही भाई जान, हमें ये चूतिए बनाए देन ने, चूतिए रगड़ के बनाए देन ने। अब चला, हमें पहले दे, हमें 51,000 दे, ना तो रफा दफा हम करे वार। अब ना पाई जे, जाना? हाँ। हाँ। तब का करी बतावा? तब बिहान से बोला के फैसला कर दे, अपन तू जौन करी कि यहाँ रहा। हमें ना रहा, ऐसे ना करे, हमें 51,000 देहन, दोंगे का आए देब, तेंगे का आए देब, कहिया मिले हमें? काम निकरा, दिन बिसरा, टें टें अब जिन करब, कुछ होए होए ना। काहे ना होए? भाई, तो हो तो अपने दीदी के ना 5,000 दे रहा, हमार बाबू 10,000 दे रहा है। भाई बड़ी मार मार के कहत है, हमरे दीदी जाके पूछ ले, 1,51,000 रुपये दिया रहा। हाँ। जब 1,51,000 दे है, तब का जाई दाई आवत है, जाई दाई दो साड़ी देत है, इकट्ठे जब दे दिए। अरे वो तो हद पद है, वो तो देबे ही करब। और का कही जात है, कहे रहन, तोहई भल कहीं बतावत रहो, कहत रहो, अरे हो, फोने पहले बतियाऊ, कुलरिया तोहई दही बड़ी निक बा, बड़ी हिट करे, बड़ी खूब ठंडा ठंडा हवा बेके, और वह दो टांगी वाली कूलर दे देहन, के थो लायक ना बा, चारों दिन चली ना, बिगड़ गई। हमके माई कहत रहा, जाने हमका लियाए चला, तो कहत रहा, "सदी हम जाए ना देबे।" तब के बहकाई बहकाई तो जाए दे ही, हम अपन काम बनाई लिए बहकाई तो हैं। तू चारों ओर बहकते है, केहू का करे? बहकते है, केहू का करे? मनई के ना उन्हें कह दे, हमार सीधे सीधे 51,000 रुपये, जौन चार टांगी वाली कूलर कह रहन, उ दे दे, अपन दो टांगी वाली उठाए ले जाऊँ, चारों दिन ना चले। और घूरे में बा। 4 साल चलाया हुए दो टांगी वाली, आज खराब होइ गई बा। हाँ। साइकिल एक टायर फायर खराब होइ गए, तो साइकिलियो अब कह देबा खराब होइ गई बा। काहे ना कहब? एटलस के साइकिल कह रहन, केथक साइकिल दे रहन, बतावा? केथक चाहे तो। ई रायमोंड के साइकिल कोनो होइन? तो पूछा तो के? तेल भरावे तोहरे गाड़ी, पैसवे नहीं आए रहे ना, तोहरे गाड़ी दे दे होते। हाँ। तो साइकिल दे का करे? अरे देहे होते हम काहे ना भराइत? भराई न पाउते। भराई न पाउते। भराउते तो मांगता ना हमें गाड़ी दे। ऐसे हऊ, सब भरा के चलत बा रोडे रोडे, देखत हऊ कहाँ कहाँ उड़त, हम तेले न भराई पाई। तब। हाँ, कह रहन सिकड़ी तोहे देत हई, बहुत अच्छी सिकड़ी देत हई, दुई भरे के सिकड़ी देत हई, चोरी चोरी दे तोहे देत हई, अठन्नियो भरे के ना रही सिकड़ी। हाँ। तब वही फेंक दे होता तुरंत, तब तो बड़ा खुश हो गया, कब हम पियर का देखे ना। नहीं, तो हमें उ देहन ना, धरावन देहन के दोंगवा में दे दे, तेंगवा में दे दे, बेटउआ शांत रहो। हमें खनवा वनवा ना खाए के चाहत रहा, हम फालतू बैठ गए। तो जिन खाए होता है, तब तो जान गया ना कि मेंटल है। कहन एलसीडी देब तोहे भैया, टीवी देब, एलसीडी देब, बड़का रिमोट देब, ले जाके अपन चुकुर चुकुर चलाया। हाँ, काव देहन हमरे, काव अखिए लाग बताइबू? तो वही ले जावा ना। पूरा हमार बेइज्जती होइ गया। हम पूरा सरवा नात रिश्तेदार का बताए नहीं आए, कहाँ कहाँ बताए नहीं आए रहे। हमें देखा दुई भर के सिकड़ी मिले। ए छटिया जी ने बिहा खेत बेच के झट कुल बनवाए लेबा। अब हाँ धक लतियाई देब। जितना हाथ पैर रहा हमारा उतन दे रहा ना, तू ही चला, तोही के पहुँचाई अपन नैहरे वहीं रहा। जब तोही धक तानब तबे हमें मिले कुल। अब हम आई है तब हम जाब न, मनई ने एक बीघा खेत बेच के फट से बनवाए टनटनाए के। लतियाई दे बा, हम फालतू बकवास जिन करा करा। तोहरे दुई गोड़ बा ना, हमरे दुई ठे बा। और का कह रहन? डबल बेड से तोहार सिंगल बेड ना होए। कौन से बेडा मिला बा? पलंग देहन कम निक देहन का? इतनी चौक चौक हुमुच दई वहाँ परपराक टूट गया है। जहाँ ना जहाँ डाल के सोवा, पेड़े रुखे, बाहरे भीतर चाहे जहाँ डाल सोवा। बेड तो खजाड़ा ऐसे जगह परा रहत है। नहीं तब अपन को कदुहो पलंग उठाए ले जाओ, जौन बेडा देहन उ टुटाऊ वो उठाए ले जाए। वो हम कुछ चाहे वो है ना, बस हम आज से कहानी खत्म होई गई। वो तोहरे भाई में देख लेने दुई आँख करे हैं, अपने में तो चाहे हमें ढेर के, और जब बिटिया के देख होत के नेनुआ देही, नेनुआ मुरई बनाए हैं। हाँ। चला, तू समझदार है, वो ना समझदार है। घड़ी देहन चारों दिन ना चली। हाँ। काहे सो टाटा सन्नाटा तोहे घड़ी देत है? जान जानत रहन बैटरी न लगवाए पाई। हाँ, लिया के दे देन एक घड़ी से पता न कौन रोगही घड़ी दे देन, बिगड़ी गई। बैटरी लगवाए न पाऊ तो एकर का मतलब? हम शांत बोलत है, चढ़ा चला आवत। काहे ना चढ़ा चला आई? हमार ठेला में दो ढोलमुनिया खाबा। दो ढोलमुनिया खाबा। हाँ। हमारा वो हाथ होते हैं। लिया नहीं पाइबू बट्टवा बहिन। अरे, हाँ। आवा। ला, गिरावा। जाए दे, अपन दुनिया के मनसेधू हैं। मनसेधू हैं। फटाक फटाक इन सब मारे पूरा हमार गोड़ दीन, पूरा इज्जत हमार नात रिश्तेदारी में हर एक जगह चला गए। सरवा कितना कितना सपना लेके रहे, 40 ठे गाड़ी लेके रहे, कुल हमार सारे बेइज्जती होई गए। इतना बड़ मनई रहे तुम्हें भैया काव मिला? एक ट्रैक्टर पे एक साइकिल लेके आए रहे, कम लेके आए रहे, भों भों करत की। जमत रहा तन क्यों? और का, हमें बहुत निक लागत है, एक ट्रैक्टर में एक साइकिल रही। हमें तो ही गहनवा तो है ना लेके जाए के चाहत रहा। एक फोफी, एक मीना, एक टिकुली लेके दे दे होई, कह दे होई लेके ताक पाल लेके पांड होई गए। तब तो सोचत रहा कि जब दुल्हनिया आइबे न करे, ले गया। नहीं तो ना, वो मम्मी हमार कहे से ना, "भैया अच्छे से लेके जाबे तो अच्छे से मिले।" वह सोच के हम कुल लेके गए रहे। मम्मी बूढ़ा देहे रही हुई, तब देहे रही। हम ना जानत रहे इतना तोरे निकर जही धोखेबाज। ना का, आज 5 साल बाद जाना है। नाहीं, वो तोरे भैया के बियाह में कुल पता चला है ना, कैसे लेत के दाए कैसे और देत के दाए कैसे होत है। हाँ। साइकिल इतना बढ़िया पाए हन, एक पौड़ी मारत हन। सरवा जवन जवन ऑफर आवत रहा, हम कुल सरवा त्याग दे, खाली तोहरे बिदा। कुल ऑफर, जवन जवन ऑफर आवत रहा, 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख, सरवा कुल ऑफर पे ठोकर मारे गए। अब बस जा कहीं। हाँ, कहीं ले, कहीं ले, अब ये बात फाइनल करके चलते करबे करब। हम ऑफर के जवन लात मारे अब जा कहीं लगे, ले काम करत करत थक जाई थे, हम घर में करब, बाहर जा करे। चला, हमें जवन बा, हमें कुल मंजूर बा।